दबदबा पहले रहा। हाँ। दबदबा है, दबदबा रही। तो बड़ा फेटंट टाइम है ससुर। पे तो हपाक से एक लगा चले जाते हैं। ले भैया, चाय पियो। हाँ, हाँ, पतोहिया है तो, पतोहिया हमार हैंडल करी। का हो चाचा, का हाल है? बढ़िया है बच्चा, बढ़िया है। और? ठीक है, देखात नाहीं हो, बैठ, घरे में रहा तो का बात है? अरे का बताई, अब यह ठीक है, ये उम्र पे बहुत बहिरियाने नाहीं ठीक है। हाँ, और? अरे तो दुआरवा मोहरवा तो रहा करो। दुआरवा मोहरवा रहे तो गोड़वा पसुर करे खातिर जाई त चले आना, बैठ गन ना। हाँ। और घर परिवार? सब बढ़िया है। हाँ। हमका भेटाए ली, बहुत दिन हो गया नाहीं भेटाए ना। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा। और सब घर परिवार? और सब ठीक है, लड़के बच्चे सब कहाँ हैं? सब बहिरन है, आपन चार पैसा कमइहैं ना तो का करिहैं? नहीं, नहीं, जरूरी है, कमा। हाँ। तो और उ घरा का हलवा बताओ। घरों का हाल चाल ठीक है। दुलहिन उलहिन ठीक ही? हाँ, सबे ठीक है। मजा में ही मने? हाँ, हाँ। हाँ, तो सुना रहा बिचन कुछ तबियत खजमज रहा तो वहाँ हम कहन पता कैली सुध लाग रहा, हम अइबे रहे, लेकिन अब का ये हाल में कहाँ हम? नहीं, अब दूर जाहु लायक तो नहीं हो। तो वह तो हम कहन पे आई गए तब सुधिया लाग रहा, जियरा लागा करत है, लेकिन हम नाहीं जाए आए पाइत है। अरे तो उम्र के वो सब प्रभाव नहीं है। और तबियत पानी ठीक रहा? हाँ, बढ़िया। बैठे थे, गोहराई के पानी वानी आवे। अरे पानी वानी का करी हो रहा है? सुनत हो? अरे तनी बहरियाओ, तनी एक लोटा पानी लाओ, कोई मेहमान आवा है, देखो तनी आवो। अब कमावे में यहाँ लाग रही है सुबेरवा से। कमावा तो करे। हाँ, लेकिन अब जौन है सब ठीक है। और बताओ तू। और सब ठीक है, कटत है जीवन। हाँ। हाँ, दियो पनिया तनी पिए। बस, बस, रख दो, बाकी खाया तने बहुत। दे दे, बुढ़ऊ पी ले। ले पीबो? ना, अब हम पिए। खाए के उठन ना, खरिकवे करते हैं, बैठत ना। हाँ। हाँ। तब जाए, चाय बनाए लाई। अब हाँ, चाय, तो चाय वाय रहा जो चाय ना पीबे। काहे ते पी लेते हो? नाही, अब चाय गर्मी में है, कहाँ चाय पी लेबो, गर्म ते हो, घाम कितना होइगा। हम कहना एक कप पी लेते हो। नहीं, नहीं, जो कहत है। अच्छा, अच्छा। रुको, बनाए लाई। अरे अब देखो, नाई मानती तो बैठो, का करे है? वो चाहे जो पतोहिया कहा बहुत लायक है। अरे तो काहे ना रही, मने लायकदार, लायकदार बनावे के पड़ता है, तब लायकदार बने। हाँ, तो देखा लायकदार ही। हाँ, सिखावे के पड़ता है सभ्यता, चार आदमी बीचे में उठे बैठे के बोल बानी सब, लेकिन लायकदार घर के होबो करे। शुरू में नान्हल से लायकदार परिवार में रही, और वैसे ये वहाँ कोनो दिक्कत नहीं है। नहीं, नहीं, तो बात हाँ। सही है। हम नहाके अब जयवा बनवाओ। अरे तो अब नाय माने पी लो, बहुत कुछ रोज आवत हो, अब अतिक दिन बाद आओ तो कुछ चाह पानी, और वहीं रुको, अब देखो हलवा उलवा बनाई। लेकिन यह काम है, यह तू हम गिल्ला देबे हन। तो बताओ। गन है रोज गाँव को, हाँ। ज्यादा दिन होइगा, हाँ। लेकिन बहुत ढील दिहा हो, देखेन नहा, पतोहियन बहुत ढील दिहा हो, बहुत आस ठीक नाई। अरे कतेक चिल्लाए, चिल्ला चिल्ला गतई खराब हो जात, जब कोई नाई सुनता तो तेरा अपने हाथ पर छोड़ दे के चाही। अब कोई मारे तो सुधरी ना। अरे नाही, लेकिन अब कुछ तो एक चूड़ी टाइट राखो। अरे टाइट बहुत कीन जात है, हाँ। लेकिन अब सब बहकड़ वैसे हो जात है। अब हियाँ देखो, तनिको होई, अब फोन आवत है, हमेशा चूड़ी टाइटे रहत है, तनिको उ होई नहीं तो महाभारत हो जाए जुड़ते। हाँ, तो ई तो हम देखा। हाँ। हाँ। अस नाई है, लेकिन थोड़े टाइट राखो, थोड़े टाइट राखो। चलो, देखा जी। कोशिश करो, टाइट होई है का है ना, टाइट राखो, तनी दबदबा बनावो। मैं बनाई। दबदबा, अब हियाँ देखो, दबदबा बना है, दबदबा पहले रहा, हाँ। दबदबा है, दबदबा रही। नहीं, नहीं, वो तो हम देखा। हाँ। अच्छा, चलो, सुनाओ, कोशिश की जाए। अभी सब हटाओ, आओ, बताओ। और तो सब बढ़िया है। अच्छा। या कोई का फोन आवा है। फोन आवा है? हाँ। बोलो। हेलो। हाँ, हेलो, हम किस्त वाले बोली था भैया। आए भैया? किस्त वाले, आप जो लोन लीन गा रहा 30,000 वाला। किस्त वाले हो तो अपने हिसाब से हैंडल करो, तू बात करो, बात करो। हेलो। जौन मेर हो सके हैंडल कर लो। हाँ, हेलो। हेलो। अरे अब बतवात रहे फोनवा आपका, तो कहाँ है वो? के हो भैया? अरे हम किस्त वाले होई तो मतलब पूर होइगा है कि तो का दे के महीना पूर होइगा। ये मरी काटे किस्त निकाल भैया डोल जात है, लेट होता तब ये हाली सतिन आगे बैठा रहत है, हम का जानी आयो काल परम कहिया आवत हो। अब हम काल हम 10 बजे अइबे, कैसे व्यवस्था किहा रहा काल, और काल हम अइबे आने कल टाइम से मिल जाएंगे। अब हम बताई देबे, अइहे तब अपन लई जाओ, तब एको रुपया बकाया न रही, सब मने लई जाओ, जमा होइ जाई कुल। हाँ ठीक है, तो काल हम 10 बजे अइबे। ठीक, ठीक, ठीक। का कहत रहा? अरे वो लोन निकाले हुआ 30,000, यहाँ घरे नाई सांस लियत हो, रुपया जब लायो तब नाई जान मिला, वो आई काले पैसा आना। तब तनी बस बतुआतू दैया काटा, दैया काटा, कुछो करत रहो तनी, बस बोले के चाही। तब तू हिन तो कहो रहा अपने हिसाब से डील कैली हो, तो हम बतुआ लिहन अपने हिसाब से। अच्छा चलो कोनो बात, का कही, कहिया आई? 10 बजे काल। सुबेरे तू काम ही किहो, सौकेरे तू खाए पानी चा फिट कइ दिहो। हाँ। और खाए के हम आलू खोदे खेते में यहाँ भाई जाबे, वह यहाँ तो अपने हिसाब से तू डील कइ लिहो, हैंडल कइ लिहो, अब उनका खातिर हम यहाँ बैठा रहबे, अपने हिसाब से तू कइ लिहो, अधिक समझदार हो तो अपन ठिकवायो, हम खेते में नुक जाबे, लेकिन सौकेरे भाई खाए पानी दे दिहो, हम अपन देखबे न करी है तब का। ठीक है तब। ठीक है, तू आओ, व्यवस्था करो जाए और ले मोबाइलिया। मोबाइलिया लिहा जाओ तू। नहीं, अब बेर बेर फोन आवा करत है, वही किस्तिया वाले दुई फोन आ चुका। अच्छा, लाओ तब तू। काट दिहो, ना उठायो तब। ठीक है, ठीक है। अच्छा, तो हम चलित है। तो काहे आ बरान हो? ना, नहीं, ना, और कुछ काम है, और तू अपन कुछ काम कर लो थोड़ा बहुत। ठीक है, तब चलो। ठीक है, तब जाए। फिर आयो तब। अब इधर यहाँ चक्कर करबे तो यहाँ चले आइए। लेकिन दबदबा बनायो घरे। हाँ, दबदबा। हाँ। बिल्कुल। जितना ढील दे, उतना तो बताई देना, पता नहीं कुछ ख्याल करे। महू चली तनी। ला थोड़ा उर्दवा उर्दवा बीन ली, दलिया डाल दे। बुढ़उआ आवत होई भुखाने, उ किस्तिया वाला आई तो इनका आज पकड़िन लई जाई। पकड़ ली तो खलियाई डारी इनका पीठ, जौन निकाल ली नहीं पैसा, और घरउ ना कौनो का जाने का दो दारू चार से कहूँ पियत है बुढ़उआ। अब दिनौ चढ़ी गवा, 10 बज गए। अब इनका मारी डारी जो किस्तिया वाला आइगा, वो 10 बजे आई जाई, बताई सहा। दलिया थोड़ा छोड़ दी। गजोधर काका। है कोई घरा? हाँ भैया, आई गयो। हाँ। बैठो तब। तो कहाँ गया है? खेतवा में आलू खोदे गया है, और कहीं ना बतायो ना आई तो। और अब्बे अउते होइहैं खाए। हाँ। हाँ, अब्बे अउते होइहैं तो तू आसे पास में रहो। अब तोहरे घर से आदमी होए तो देखियो, अच्छा। बतायो, और नाई तो हम मनई अब्बे बतौते कि जाओ तू, काल आयो, नाई परम आयो, ऐसे हमें 10 चक्कर ऐसे दौड़ावत हैं गौवा में सब। अब जाने ना। हाँ। अरे हमार सब चीज गहना गिरव धरा है, सब बच बेईमान। तो अब्बे आई है। हाँ, बैठो। हाँ। अउते होइहैं खाए, अब्बे ली ले। कहीं ना जल्दी बनाए रहो। तो ठीक है, तो हम बैठे थे, तो आवत है, तो खाए ना गयो है, तो खाए पैबे करी। आवत होइहैं। ए, कहो हम टाइम से आई गए। बहुत खेती काम करते, भुखात है जल्दी से। हाँ, और कै बजे गया रहा? सुबेरवे ना गया? सुबेरवे कहीं की। जानी ना, हाँ ना। बेईमान है। ठीक है, चाय बनाए ले, बैठो। ठीक है, बताओ, यह मेरा मनई, घर के मनई, बताओ, यह मेरा कहीं के, और ये इतना बेईमान है, बताओ, जानी सी कि 10 बजे आई हैं, तो ऐसे ही निकल गया है, बताओ, सुबेरन। ये हाली हाली कुछ पानी पत्ता पी लिए, जाई निपुक, नहीं आई जाई तो सब चौपट होइ जाई। पकड़ ली सार रंगे हाथे तो सब चौपट होइ जाई। 10 बजे कहिन नहा, 10 बज गया, लेकिन ससुर हुआ थी फिटन टाइम पर आए पई हैं। नौकरिया आदमी 10 बजे पहुँचत है ऑफिस, वो इतनी जल्दी आए वाए न पई हैं। यहाँ दौड़ी हम झट से निपटा, फिर भागा जाते खेते हम। ये तो ससुर आई गा बड़ा, ये तो आता रहता आता। तो बड़ा फिटन टाइम है ससुर। यहाँ आई ससुर वो बैठे है ये। रहउ तू हमें पायो, कहउ अँखिया परि गए, नहीं अब्बे तो हपाक से एक लगा चले जाते। ले भैया, चाहो पियो। यो काटिया है, काटिया ना है, ई वही में से कटी। लेकिन हाँ, पतोहिया है तो, पतोहिया हमार हैंडल करी। अतिक लायकदार है तो अब यही दिना खातिर तो है, वो अपने हिसाब से सब देख ली, मैनेज करी। हम इधर तनिक बैठी थे, बोरा काटे, कब तक तू बैठी हो? पानी हम दुआरे पी के निकल जा, खेते में गन्ना चुबे, खाबे न करब, तू बैठो, बैठो तू। आए ना आए बुढ़ऊ। अरे बस जे बेईमान आवत होई, अगर 10 बज गए है, अगर घड़ी देख लीस होई, तो ना आई। का बताई, बझाई दिही है। वो चरखा बहुत पढ़ावत है। कि तो खेतवई कहीं जाई हम। खेतवा जे है तो दूसरे खेत में भाग जाई। और ना कहूँ जमा करावे थे किस्त उस्त? अरे है भाई, तोहरे गाँव में तीन चार ठिर है। ठीक पैसा कमात होई हो। हाँ, पैसा तो बचिन जात है खाए पिए भरे। तो कै रुपया बचत होई? महीनवा में है ना? अरे महीनवा में है ना, अभी यहोर ओहोर कई के 30-40 हजार रुपया बच जात है, 20 हजार रुपया बस यहोर ओहोर होइ जात है। हाँ, बड़ा पैसा आवत है तोहरे ठिया। हाँ, अब होइ जात है खर्चा पानी भरे, का कीन जाए, मेहनत कीन जात है, पूरा दिन देखो दौड़े जात है। बियाह उहा होई गा? ना भाई, बियाह अबहीं नाई भा है, देखा जात है, देखो कहूँ ठिकाई जाई तो। तब तो बहुत बढ़िया है, कर्जा हो जावत है। मने बियाह हमार नाई भवा है, बढ़िया है, बढ़िया का है? अरे देखा सुना जात है, ठिकाई जाए बस। नहीं, हाँ। देखो सुनो ना, बेगो काल लाओ, अब जमा आखिर ना करी है, और हमारा जीव बहुत कचान है। और बेगो हम सब पैक के हरा सामान, बस बियाह तोहरो नहीं भा है। अब यही में ठिकाई, थोड़े धोखा देब, जैसे बियाह गवन अब नाई ठिकात है मरवा के। अब वो ठिकाई, रोज रोज यहाँ किस्त ना तोहार जमा करी है ना कुछु, और वो अपन छुट्टी हुआ है, अइबे ना करो। और वो बुढ़ऊ का बोलते दौड़ दौड़ खेतन भाग रहे, उनका के है? हाँ, कुछ पतोहिया हमार को हैंडल कइ लखचान नहीं। हाँ, गील गोबर है दोनों एकदम। अरे तब काहे नाई, लायकदार नाई ही। उसुक पुसुक लगावत हैं, जानो बात बन निगाह जाए है। बतिया तो ठीक कहती हो, लेकिन ठिकात नाई है मरवा के, लेकिन ठीक है। तो का लिखा है? आजिन ना होए, बियग वग धरो, और गड़िया हईन है। तब बुढ़उआ आवत होई दबकत है। आई जाए तो रुपयवा तो हम आपन लइ ली, जुड़ता है 30,000 रुपयवा। आज धरत उठावत समय लागी कपड़ा लत्ता, वो आवत होई बुढ़उआ। हाँ। टाइम हो गया है, ये है। हाँ। के जाने आइन जाए, काल कपड़ा लत्ता धरे रहबा। हाँ। और काल ये बताए दे बुढ़ऊ से कि 7 बजे आए। काल तू बताई दिहु बुढ़ऊ से कि 7 बजे हम अइबे। ठीक। और उनका सुबेरन खवाई पियाई पठाई दी। हाँ। ठीक है। कपड़ा लत्ता हम धरे रहबे। हाँ। बस चल देबे। ठीक है, तब और का, तो हम जाइत है, काल हम टाइम से आई जाब, 7 बजे आई जाब, 7 बजे सब फिट रखे, 8 बजे। ठीक। 8 बजे आई है नहीं, तब जाइत है तब। जाओ। हाँ, ठीक है, और का, लेकिन काल टाइम से फिर 8 बजे हम आई जाबे। हाँ। ठीक है, फिर और का, चली फिर। गए निपुक तो गए, पढ़ाई चरखा, पढ़ाई चरखा निपुक गए, गए। ऐसे होए चाहिए, ऐसे। जाओ तू, तोका हम मिलबे न करब, घूमो लगाओ चक्कर। अब पतोहिया हमार अति खुशियार, तोका भुनुक ना लइ जाए दिए घर से, भुनुक। तू कौने ख्याल मा हो? आई के ना लागत है टाइम से तेरा। यह नाई सजात है। अबहीं आवा तो कोई नाई है। चली लाओ। हाउ कोई? नहीं चलो, नहीं चलो। अरे, ई तो बहुत सामान है, सब लइ चली? पूरा सामान वही भरी है। अरे दादा, वहका तू लइ लियो। चलो तो। इनका हाथ हम पकड़ लो। अरे, वहका तू लिहा रहा। मैं पकड़ लो। हम अरे। बुढ़वा आई तो कहूँ। बुढ़वा जानो लूटे बहुत रहा, सबका मार धइ के पूरा भाई होए चाहे जौन मालदार रहा बुढ़वा भाई। तो अलुइया खोद गया रहा? अरे जाने ना, अलुइया ना हो, बैठा रहन मेढ़े पे गन्ना चुहे ना। हाँ। हाँ, ठीक है। तो कलिहाँ आए तो रहा ससुरऊ। अच्छा, वो किस्तिया वाली? हाँ, आए बैठा रहे, लेकिन जवन चग्घा पतोहिया हमार पढ़ाई 2 घंटा बैठा रहे। हाँ। चाह देहेस, पानी देहेस, बिस्कुट देहेस, हलवो बनाए के देहेस। हाँ। अब ऐसा चग्घा पढ़ाई गए, हाँ। गए वह। अरे तो कहा पतोहिया लायकदार है। लायकदार ही, मने दबदबा बनाए हन घरे पतोहिया के बल पर हम। तो लाओ, थकी गया ना, कुछ पानी सानी मंगवाओ। हाँ, बैठो, बैठो, आओ, बैठो। आजू आवे कहीं नहीं, 8 बजे। हाँ। 8 बजे अइहैं तो लिख हम सोचे ना, 8 का 7:30 बजे चाय पानी में लेकर चुक ले। बैठो, हम गोहराई थे, बैठो, बैठो। तो बैठो, और का गोहराओ, कुछ पानी वानी पी लिया। सुनत हो पतोहिया? भैया दुल्हन, बच्ची, ओ बच्चा, आओ तो, आया है नातेदार, तो कोई पानी पत्ता लाओ। वही दिन एक्के जे बनवा बोलिस, आज कहाँ गई पतोहिया? कौनो काम में लाग होई। आँख वाँख लाग गई होई तो। नाही, दिनमा वो, मने पछलारे वो 3 बजे उठती, दिनमा आँख लाग। देखी थे तनी भर हम गोहराई। देख लियो, देख लियो। अरे सुनी हो, कहाँ? No, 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 no. कहाँ गए, देखात नहीं है। अरे बड़ा समय लगाए दीदी। कहूँ कि तो बहिरे ओहिरे होई है, गई है लकड़ी कंडा करे। हो सकता है। ई ना धरा रहा है, कहाँ से आ जाएगा? तो पढ़ के बताओ तनी का लिखा है। ई कोई खत वत तो ना देगा होई कि तो। देखो तनी। तो मने तेज तेज बताओ, हम तनी सुनी, हम पढ़ी ना पाइबे। अरे तेज बतावे लायक है ये नहीं है जोने में लिखा है। का है, कोई बताई हो? ई जौन तू कहत हो किस्तिया वाले का कि पतोहिया हमार हैंडल कइ लेती, बड़ी लायकदारी है, वो दूसरा हैंडल कइ के किस्तिया वाले के साथे चली गए। किस्तिया वाले के साथे चली गए? हाँ, वो आवत रहा 2-3 दिन से चाय पानी पिया था, तू बताओ तय दोस्तों। ना, हमारे जिया तक विश्वास नहीं थे, सही पढ़ो, सही पढ़ो, असु करी ना। अरे तो हम ग्रेजुएट किया हन, हमें पढ़े में कौन दिक्कत है, हम तुरंत पढ़बे एक सेकंड में। गए? गए, मोछ उखड़ गए तोहार। चिरई उड़ी गए। चिरई गए। अरे तो, No, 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 no. मेरे भैया चक्कर आवे लाग। का बात? अरे अब हम जानते हैं डील करती ही, डील करती तो हमहिन सबका ढील कई के चली गए दादा। अरे हम जानते हैं कि दबदबा, दबदबा बताओ तो बड़ा बढ़िया है, लेकिन तो बड़ी। अरे हम जानते हैं डील करती ही, अनडील करती ही, हम ही नाई जाना का करती ही। लेकिन भाई छोड़ब, हमहू न दोखी आदमी हन, दिल्ली तक जाब, उनका पीछा न छोड़ब। अरे, ये उम्र में आप कहूँ न जाए पइबो तू, वो जहाँ तू जाता से पानी न पिए, जब तू अब देखो हम जाई तो हम जाई थे, तू अपने हिसाब अब हम दवाई बनावे जाई थे उनके। तब बनाओ। हाँ, दवाई उनके बनी जाइए।